अरे बाबू, पालगी। हमसे कहा था बाबू ना, आपन देबू? का रे? अरे बाबू, नेबुआ मांगे हैं, नेबुआ केकर है, तोहरा है ना? तो बाबू ऐसे कहे कि कहा था कि अपन दोनों देबू? कि अब तोहार हो। हाँ? तो सही है ना, कहो कि बाबू दू ठे अपन देबा? अरे दू ठे तक ऐसे कभी, ऐसे। अरे बाबू, पहले बतिया, अरे बाबू, पहले बतिया सुना हमार। ये मगरे गोजिया ना डाल देली है। बाबू, ओकर गोजिया टेढ़ रहल ना। कौनो बोलावल कर, चावल मत कटोई, अचकोई मार बे खटोई। नहीं बाबू, तू ना रहला। चल। कौनो तोड़ले ना, ना हुआ। हाँ, अब ठीक हो। भौजी हईन त नहीं यार। चला एकदम फर्स्ट क्लास दो तीन ठे आज तोड़ब। त आज जौन है कि खूब बढ़िया बनाइब नेबुआ शरबत, एकदम इच्छा भर पियब। हाँ। अरे यार, इतने हरियर लौकत बा। कल ना का लगत। शकल का क्या है ना? अरे दोनों तोड़ी का। कौन हरे नदी गाड़े? अरे भौजी, हाँ भाई हो। चिन्हत ना हो का? का करत है यहाँ? का दी भौजी ना? हाँ। है ये दोनों अपन देबू? तार दिमाग सही है कि ना? का? पगला उगला गल है? पहले बोलक सहूर सीख ला। हाँ? का गलत बोले भौजी? का कहा था तू? कहे तो अपन दोनों को दे दे अम्मा। का दोनों दे दे? अरे का हो तोरे लगवा? अरे यार, नाम लगे तो मैं जनता ना भाई, हाथ खरुआए लगल हमार तुरंत। कहत ही भौजी, दू ठे अपन दे दे तू हमके। तब एकदम छिनराता रहला का यार? का चाहे तो हाँ, नाम ना लेबू जनता का? पगला हो का भौजी? का पगला है? अरे हम अपन कह दे, अपन दू ठे नेबुआ हुआ दे दे हमके, नेबुआ हो। एकदम तोरो सोच एकदम हमेशा जौन है कि गंगा जी में बहत रहला का? तो तोहे से बोले कि भाई दू ठे नेबुआ दे दा। तो कहे तो दू ठे अपन हुआ दे दे हमके। हम तो इहे कहे ना, हुआ दू ठे अपन दे दे हमके। हाँ, तो दू ठे अपन हमसे जौन मांगा था, वो दू ठे अपने बहिन से मांग लेले होता। शर्म ना लगत तनी से। बारे भौजी। यहाँ देखा भैया, बांटे बदे ना हा। अच्छा। हम अपने आदमी बदे रखले ही ना। हमार आदमी आवाला, उहे बेचारा काटाला, उहे निचोर निचोर गाराला, पियाला। ठीक? एक दिन देवरो के पिया देबू तो का दिक्कत हो जाई भौजी? का? अरे नेबुआ अपन और का? देखा यहाँ छिनरा जिन, ठीक ना? नेबुआ हम लगेले अपने बदे लगेले, तोहरे बदे ना लगेले है कि जे चाहे ते आवे, जे चाहे ते आवे। यहाँ फ्री के भंडार ना खुलल है। हमार आदमी आवाला संझा के रोज एके काटाला, गाराला, पियाला, उ सूताला कुछ सुकून से, ठीक ना? तोहर लोगन बदे यहाँ ना लगेले, जा हटा यहाँ से, मैं काम करी अपन। भौजी सुना, अच्छा एक कप पिया दा। बेशर्मा है का यार, कैसे एक कप पिया दा? अरे मतलब एक ठे तोड़ के दे दे, हम ले आके घरे पिया अपन घोर के ना, और का? जा हट जा, जा, चल जा, तहार कहा थे तहार गोड़ पर चल जा, नहीं तो कुछ बहुत बुरा निकल जा हमरे मुँहे से। जा हमरे मुँह पेड़ से। नेबुआ तो हम तोर तोड़ब, तू जा। तू हमार नेबुआ तोड़बा ना, तो तोरे बहिनी का अनार हम फोड़ब। हाँ? हाँ। हमार बहिन अनार लगइले ना, तू का फोड़बू? अनार ना लगे, हम जानत इनके पास अनार हा। तोरा हमार नेबुआ तू आज, बहुत इज्जत करे तो। न देबू भौजी? ना। ए भौजी हो। ओ दिनवा जन फोनवा पे तू बतियावत रहलू, उ के रहल? तार बहनोई। हाँ, भैया से हम बताई, कह दे भौजी हमरे बहनोई से बतियावलिन। पगल है का? का भौजी? ऐसे केहू से बताई जाला? तब हमके देत त ना हो तू। चल, कहले अच्छा, तैसे भौजी पियाई दा अपन, देख हम एक खेत ना सुनत हो। हाँ? ले ले तो हम। तो दा। बाद में आया। काहे, अबहीं का वाला? अबहीं ना दे। अबहीं देख लेके तो बड़ी मार मारी बुढ़वा हमार। जा। सही में यार भौजी बड़ी गंदी हो तू यार। कहत हमके हो, लेकिन यार का हम तोके बताई, हम मांगत ही नेबुआ, तू का देबू हमके? केहू तो देख ले भरसाए में तो बुढ़ऊ लगौले पड़वा, बुढ़ऊ देख ले तो तोहार फोड़ दिहा अड़ुआ। जल्ला, पहले सुनल करा साफ शब्द में। कहते जा, अनियार भइले पे आया, हमने बुढ़ऊ देख ले तो तोहार फोड़ दइहैं, चोखा कर दइहैं। अनियार भइले पे हम आए तो का कही गाँव देश? तो जिन आया। कि अनियारे गल हल उसे मिले। हाँ, तो जिन आया कि तुम्हें बोला था कि हाय, हेलो, आओ। जिन आया। तोहीं तो कहत हो कि अनियार भइले पे आया। तो कोढ़िया हमार दिनवा में बुढ़वा बैठ के रखावाला। हगे मुते गल हुई, आई तो कुछ दे तो होगे हम के। अरे जा। भाई, हाँ, नहीं भौजी, दे दे तू, लेके जाइत हम। हम ना देब, भैया पकड़ब नेबुआ, भैया बुढ़ऊ आ जइहैं। भौजी देखा, अब नेबुआ देना और मुँह से गिरा तो पानी। तोहार पानी गिरे, चाहे जवन गिरे, हमसे मतलब ना है। अपन पानी कंट्रोल करा, जा अपने घरे। ए भौजी, दे दे दुनो अपन। तू रुकल रहा बाबू ना, हम घरवा से डंडा लेके आवत हई। केथुआ बदे? तोरा बदे। भौजी। तोहार डंडा टेढ़ ह, सोझ लेके आवत हई। भौजी, हम तोड़ लेई, कहा तू खाली, तू कहा, हम तुरंत। नहीं, हम सोगहा के डंडा लेके आवत हई, आ तोहे हम तोड़ के देब। यहीं खड़ा रहा बस 1 मिनट ना। बाबू के बुला के लेके आइब, इनके आज कुचवाई फुकौनू के। बाबू हो। का दी है भौजी? का बच्ची? सोगहा के डंडा। आइ के ना नेबुआ के लगे अपने खूबे ललचिया था, हमें गंदा गंदा बात बोलत था। कवन हो ससुरा के नाती? चल। वो जन अपने गउँवा का, चला देखा। चल। देखा ये, हाँ। अरे बाबू, पा लगी। हमसे कहा था बाबू ना, आपन देबू। करे? अरे बाबू, नेबुआ मांगे है, नेबुआ केकर है, तोहरा है ना? तो बाबू ऐसे कहे कि का तो अपन दुनो देबू? कि अब तोहार हो, हाँ? तोहसे इहे ना कहब कि बाबू दू ठे अपन देबा? अरे दू ठे तक ऐसे कभी, ऐसे अरे बाबू पहले बतिया, अरे बाबू पहले बतिया सुना हमार, पहले बतिया सुना हमार। मार के फोड़ देबा बता। हम नेबुआ मांगत रहे हैं। नहीं बाबू, अम्मा गंदा गंदा बात बोलत रहल। पहले, अरे बाप, छोड़ा, हमके नेबुआ ना चाही। अरे हम जात ले, ले जो। अरे हमने नेबुआ ना चाही। सासू के नाती आया मत दोबारा हमरे पतोहू से कुछ मांगा बटे। नेबुआ मांगा उठवा ससुराले। घरे केहू रहत नहीं तो नेबुआ लेइहैं। बाबू। जब हम रहब घरे तो कौनो नहीं है ससुराल से। बाबू, गंदी गंदी बात बोलत रहा। ये मगर गोजिया ना डाल देली है। बाबू का गोजिया टेढ़ रहल ना। कौनो बोलावल कर त आवल मत, कटोई अटकोई, मार में खिचोई। नहीं बाबू, तू ना रहला। चल। कौनो टोले ना हुआ। हाँ, अब ठीक हो।